ए बनवारी, हम देखो कैसन लागत है हो नइका ड्रेसवा में। तनी देर निगहिया हमरे ओरियन कई के तकबो। तू तो भला भर दिना भर रीलिए देखे लोगन का, अपने मेहरारू खोजे खबर नहीं लेत हो। तो तकबो हो हमार ड्रेसवा कैसन लागत है, नइका सड़िया। हाँ, ले देखा, जवन मजा रील देखे वाली मेहरारू में है, उतना मजा अपने मेहरारू में भला है? ये नहीं का देखी। आ रील देखो, नया नया मेहरारू, नया नया गाना, नया नया साड़ी पहन के वीडियो बनाते। अपने मेहरारू तो रोजे रात बिरात देखे खातिर दुपहरिया। अरे का कहो, का कहे लंगड़ू पूते, हरियन तनी हमरे ओरियन मुँह कई के बोलबो, हरियन ताको तो। हे लो मोबाइल हमें दियो, आज के बाद तू मोबाइल मोबाइल हाथ न लगाए, यह ना सोचे रहो। चली तन बहुत रील वाली मेहरारून के देखत रहे, अब वही रील वाली मेहरारून से खाना पीना मंगिहैं, अब मोबाइल ना जो छुई दिहे तो मारो हाथ टूट के, यह ना सोचे रहे। अब वही से मानी है, खाना मंगिहैं, पानी मंगिहैं, जवन मन कही तवन वही रील वाले मेहरारून से करी। हमरे लगे जब आइ गए तो मारो लाठी से, यह ना सोचे रहे। अरे मोटकनी, मोबाइलिया दे जा रे हमके। लियो भैया, तनी भर टाइम पास होत रहा, रील देख के वो मोबाइलियो चला गए, मेहरारू अलगे रिसिया गए, ऐसा रील का देखे कौन फायदा है, खाना पानी मिलबे ना करे दादा, घर बारी छूट जाए।